अरे बिटिया, का भवा? काहे इतना गुस्सा में अहा? ए माई, गुस्सा में ना रही त काउ करी? आखिर का भवा, बतउबो त? दामाद जी कुछ कहिन ही? अरे माई, तोहार दामाद जी काहे कुछ कहिहैं हमका? जवन तोहार पतोहिया अहैं पतोहिया, उनके जाती हम सुख से नैहरे में रहि पाउब माई? यही से अब हम रहब ना, यही लागे जात ही अपने ससुरे। अरे बिटिया, चिलरे के दुखन कथरी छोड़ देबू, जरे जाए घर दुआर हमार बनावा, वहीं यही घरे में हमार मारी टूटती है, हमार मलकई चलती है। भौजाई के जाती जाती है अपने ससुरे गुस्सा में। आखिर काउ कहीं बतावत, अब्बे वनका हम बताई थी। अब बताई माई तोहरे नमयवा से, यही जान लिया हम आए आए नैहरे में रुकी रही थी। जौने दिन तू न रहबू माई, वही दिन हम नैहर त्याग देब, त्याग, अपने जिंदगी में ना आउब। ए बिटिया, रोवा न, बतावा काउ कहीं ही। बताई माई, भौजी नाश्ता बनाए रही और खाना बनावत रही। कहन हम कहन माई के ताई दे दिया, बड़की दीदी के ताई दे दिया, हमरी ताई दे दिया, लई जाई खाई पी। तो इन मंजन के है ही। अब बताई माई, जवन जवन गारी दीही हमका, सुने होत तोहरे काने किरवा निकर जाते। लेकिन हम कुछ बोले ना, जौने पाई उहै कहीं, लेकिन हम कुछ बोले ना, तब कहन दे दिया, भौजी काहे बवाल करती है, चार दिन की ताई आई यही, चली जाब अपने ससुरे। तियाए भाग जा भतार गाड़ो, नहीं उठाई के चैलवा मारब तोहारे, थुथुन टूट जाए टूटे। बता माई, है कदर रहि गए हमार नैहरे में, ली भौजाई से चैला का मार खाई। हे माई, हम बताई देत ही, हम जात ही अपने ससुरे, चाहे हमें दुख परे, चाहे तकलीफ परे, चाहे मरिहैं, चाहे गरियइहैं, हम वहीं रहब, चाहे खाए के पाउब, चाहे ना पाउब, लेकिन नैहरे कभो ना आउब। सही मा माई। हाँ माई, हमका पठाई दिया, अपन पतोह लई लिया, लई के रहा। हमरे सबके आए से तोहरे पतोहन का सकियत होई जात है, सकियत। यही से माई हमका पठाई दिया, हम जात ही, कभो ना आउब तोहरे घरे। ए बिटिया, अबही तोहन भतार गाड़िन के बनावा कुछु न है, अबही तोहरे माई के बनावा सब कुछ है। जतना दिन मर्जी ओतना दिन रहा। आ जौन बोले बाटी ना मोटकौ भैंसियऊ, ला अब्बे ओनके बताई थी भतार गाड़ो के। ए माई, हमरी जाती जाबू अब्बे मरबू गरियबू, पतोहिए के अपने तिहे कहिहैं, वही भतार गाड़ो गई आग लगाई। हमरी जाती माई काहे अपने पतोहू से तीत होबू? ए बिटिया, पतोहू के छोड़ देब, लेकिन आपन बिटिया ना छोड़ब। वहीं जनतू ना, ज्यादा करिहैं भतार गाड़िन, खाउब सोटा, मार मार सोटा, अपने घर से भगाई देब, भगाए। रहकू तो न देब यही घरे मा। जवन एतना घमंड करत हैं सब जनी, अपन आपन भतार लइले हमार घर छोड़ के चली जाए। देखी त कहाँ रहत ही सब जनी। ये तो चाहत रहे ना बहिनी हम, हमार माई हम मार के निकाल दिए हमरी भौजी के घर से। इतना धन दौलत ये है बहिनी, खेत बाड़ी तीनों बहिन अपने नाव कराई ली ना। हे भौजी बहारी भुइयां पर बैठ जाए, कटोरा लइके भीख मांगे भीख, तन हमें तीनों बहिन का देख के बरत ही। का बताई बहिनी, तीर एकदम निशाना पर लाग गया है। ए बिटिया रोवा ना, चला अब्बे बताई थी वनका यही लागे। चला माई, लेकिन हमार नाव ना लिहियो कि हमार चंपा बिटिया आई के बताई ही। चलते ही हम दूरी न बैठब, तू जाऊ जौन मर्जी कहियो। हाँ बिटिया, तू चलबू तो हमरे साथ हवा। हे भगवान, मार मटकी दो तीन दिन से खाए नाई रही, ओकरे मुँहे जूठा लाग। हमार बहिनी आग लगाई दिही आग। ए, खाई लो मखैला खबार। ससुरारी में हमरे सारे के बेटवा भा है, अपने मेहरारू के लइके जमैया है ससुरारी। हमारी लागत है, हमार माई खइहा से कही रही है, जाऊ न देई है। और परी काव नाय, बनवारी तो बड़े चपेट में फंसी गए। हमारी बहिनी की जाति, सोचा बनवारी, सोचा कुछ। नहीं तो आज बहुत बड़ा बवाल फाट पड़े हमरे मोटकी मेहरारुआ के ऊपर और हमरे ऊपर। जाई जल्दी। ए चंपा बिटिया, सोटवा ले आवत हम आई हियर के। चला माई, चला हम दियत ही तहाय सोटवा। आ जनी कहाँ भतारा गाड़व गायब होई गए हैं। ले तेनका चार सोटा अब्बे बिना देहे मानब ना। मोटकी, ए मोटकी भैंसिया, न जनी कहाँ उछिन्न होई गए हैं भतार गाड़व। ए चंपा बिटिया, ए माई, भौजी के कहूँ नाय पता है। ई काव कहती है चंपा बिटिया? हाँ माई, हम कोले न देख ले हैं ना। अउ के घरे पुरनका घरे परसैया मा, यही जान लिया, यक्कौ जनी का नाय पता। मझिलकिन भौजी के ना, बड़किन भौजी के ना, छोटकिन भौजी के। ई नईकी भौजी यहाँ घर मा। ए भगवान, आसमान निगल लिहिस कि धरती खाई गए एनहन तीनों का। राम के मर्जी कहाँ गायब होई गई ये भतार गाड़िन। ए माई, का जनी लुकाई तो नाई गई सब जनी। बिटिया, चिंता न करा, संझवा ले तो लौट के आई हैं। चला आग जलावा, तापा जाए, दुआरे बैठ के इनका रखाउब। एक है माई, चला बारी। ए बुआ, घुघुरिया में नोनवा ठीक है? हाँ दुलहिन, नोनवा त बढ़िया बाय। घुघुरिया बहुत चटपटी बनी है। अब बताइबो, हम कहेन पूछ ली, नाही त जौन है वनका न पसंद आए त चार गारी देइहैं हमका। ए नाही दुलहिन, हमार भतीज बिचकाए ना, बहुत बढ़िया घुघुरी बनी है। खाई लिया बुआ, फिर और चाहे त बतायो। ठीक है दुलहिन, ये घुघुरिया खाई पी, और वही लागे अब बताउब लिए खोए तहुलिक तू बनावा खानवा। हाँ बुआ, एक बारी दाल छोड़ देहे, एक बारी चौरे का दहन धई देहे ही। सना सान के धई देहे, चलत ही सब्जी काट लेबे। चौरा चुरि जाए, सब्जी छौंक दी, वही लागे रोटी सेकी, गोहराई दी, सबही खाए। हाँ दुलहिन, बनाई डावा। अरे भौजी नमस्ते, हमहू आइ गए, तहार नंदोई आइ गए। दाली में पानी त न बढ़ावे के परे? बढ़ावे के परत होए भौजी पानी दाली में। तो हमरी ताईं सब्जी पूड़ी बनाई देउ, का है ना दाल भात ना खाब। या भगवान, अपने वनका रोकत रहन, जाड़े में अपनी बहिनी के रहै दिया बलावे का। अपने बहिनी के हम बलाई लेब नैहरे से, इहे काजर वाजर लगाई देइहैं, आपन सेवरी कमाई लेइहैं। अपने बहिनी के बलउबा त हमरे जीव का टहल बढ़े। हम अपनी बहिनी के बलाउब त सब टहलियो कई लेइहैं, आ हमार सेवा पानी अलगे कई देइहैं। उनकी होई देखा हमरे मोटकाऊ, अपने बहिनी के बलाई लीन, एक्को आखर हमसे बताई नाई। अपने बहिनी के बलाए ही, पहुँचते हुकुम चलाए दीही। इनके उतई है जान लिया हमार जीव जरिगा। अरे भौजी सुनत नाई ना? अरे मोरी मैया, बुआ आई है। अरे बुआ नमस्ते। बुआ का कम सुनात है बहिनी, ओए बोलबे न करी है, लेकिन हमें तो सुनात है, है जान लिया हमार जीव जरि गए न कहीं देख के। अरे मोटकी, तोहार भौजी काहे बोलत नाई न रे? अब बताई हमार सैया, होइ सकत है भौजी न सुने हुए। अरे भौजी, तोहार नंदोई पूछत है, का तोहार भौजी गुस्सानी है जौन नाई बोलती है? अब बताई बहिनी, ला बोले दी नहीं हमरे मोटकउआ आए, चार लात चार गारी मिले हमका। भौजी, अरे बच्ची, आई गई। अरे भौजी, कुछ पूछा ना, जरा जाए कऊ आखर गोहरान, बोलबे ना भाई। तो सोचन भैया कऊ दिन होइ गए, फोन कई के बुलाए है ना आए, ऐसे गुस्सा आई गई। अब बताई बहिनी, ना आए होती तो बढ़िया रहा, लेकिन काऊ कही कि जौन आई गए वसे गुस्सा आई गए। कब कही दिया बहिनी, तो जाए के अपने भैया से बताई देइहैं, तिनके भैया हमार जीना हराम कई देइहैं। तो बहिनी गोबरे पर लीपे के परे, खुशी रहे के परे, खुशी। अब हाँ भौजी, काहे मुँह बगली कैली हो? थोड़े त नाई गुस्सानी है वही के ताई। अरे नाही नाही बच्ची, ओकरी ताई नाई गुस्सानी है। फिर यही खान के ठंडी परती है। हम जानत नाई न कि अपने घरे से आवे के नाई मन कहत। अब बताई भौजी, हम तो वही घर में एक दिन न टिकी, लेकिन जरई जाए, एक जाती आवे का मौका नाई मिलत। लेकिन आज हम कहन जात ही, चाहे बूढ़ा लड़िहैं, चाहे झगड़िहैं, चाहे मरिहैं, चाहे गरियइहैं, आखिर हमरे भौजी के बेटवा भा है। लाओ चली सैया सेवरी कमाई। ससुरे मा बना रहबे, चला हमें लइके हमका नैहरे। देखा तोहार नंदोई हमका लइके आए। ए बच्ची, ई बरम का लाई है, कहूँ चाउर और त नाई लाई है अपने ससुरे से? चाउर लाई है तब त बढ़िया है, हमरे धानो नाई भरा है बेटी। ए भौजी, चाउर नाई लाई यही, ये हमा जौन है आपन कपड़ा, तोहरे नंदोई कपड़ा भर के लाई यही। काहे ना बेगिया हेरे मिलबै ना भाई, हम कहन जहुलिक हेरब तहुलिक बूढ़ा जान जइहैं। ला यही बोरवे में भर के चली, चली आखे कहूँ थोड़ो जात ही, नैहरवे तो जात ही। अरे मोरी मैया, यह बोरा कपड़ा लइके आई है बच्ची। आखे केतना दिन रुके आई है, एक आध महीना। जा भौजी, अबहीं घरे में ना हलन, सवाल कई डावती है, एक महीना रहबो कि 10 दिन रहबो कि 15 दिन, है नहीं तो। जाई सामान वामान घरे में धरी, आग जलावा, तापी जड़ान यही। और गरम गरम चाय बनावा और पकौड़ी बनावा, हमहू को दिया, अपने नंदोई को दिया। पहुँचते मोटकनो भैंसिया आए के ताई टूट पारी टूट, जान परत अपने ससुरे में कुछ आँखी नाई देखे के पाए हैं। नहीं तो जीव जर गया। जाड़े में बोरा भर के आई है कपड़ा लइके, महीने में जरूर रहे के इरादा है। गति रहे गति हमरे जीव का। बेटी चला धरा, लावत ही हम चहिया बनाई के।